करत करत उबियाइ, ये कुछ समझ नहीं आवत है का करी। इतने तक कुर्सी पे बैठा थे, आराम कर ली, सोए ली तो। अरे यार, अब के फोन करत बाटे, ये बता। जानू आज फोन कर दीन यार, दोनों दिन मिली रही, पहली बार नंबर वाले रे। सेटिंग इनकी गजब कर ली है। हेलो। हेलो। हाँ जानू। का करत हो राजा? कुछ नहीं, बैठा है, तू का करत या? कुछ नहीं, वो बैठा है। अरे, इतना अकेले यही इतना काम करत रहे। कैसे बतलात है? का हुआ? कैसे बतला रहा हो? केहू से नहीं बतलाते ही, ऐसे हम फोन आया है तोरे मौसी से, वही बतलाते हैं। जाने थी मौसी का बात ना, हम जाते हैं अम्मी से बतावा। अरे नहीं यार, रुका, चाची के बताया ना केहू से। क्यों नहीं, नहीं, हम जाते हैं। अरे यार, रुका रहा यार। अरे यार, इसको देना रहन। चला। केहू ना बाटे, वैसे आटे, पापा वापा चिल्लात रहन, बगलिया बुधई लाल खड़ा रहन।